पानी तेहन नाहीं देन, बार बार आवत रहत हेन। चुप रहा पगला, तोका देखे हैं जौन उनका दोस्त है। देखे हैं, देखे हैं। देखे हैं। No, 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 no. देखा, देखा। का हो सूरज भाई? हाँ भाई। सुने ननकउआ बियाह कइ लिस यार, सार बतउबो ना भा, उ देखा हमेशा साथे रहत रहन। हाँ यार, सुने तो हमहू यार, लेकिन बताएन तो ना, हमहू मिला रहेन, अबे कल बाजार जात रहेन। हाँ यार। कहो सूरज भाई। हाँ भाई। यार, इतनी देरी से बैठा यार, तोरे सब शर्म लागे के चाहिए यार, कुछ लाए हल, रगड़ा वगड़ा फिर यार। अरे तो देबे तबे तो रगड़बे यार। अरे यार, तो हरदम की ही नहीं हाथ बिजली लेके ना होता, जब मैं तो हमें से कहा था लिया। अरे लिया, काम कमाता ही यार, लावा देबे तबे तो बनउबे। लिया, कम से कम चार एक के बनाया है एकदम बढ़िया से। अरे तो देखत रहा भाई ऐसे। यार, आजकल सुरतियों में दम ना रहि गा है। अरे यार। का फिर तोरे बिना रजनीगंधा मंगवाई का? मंगवा देते हैं हमरे बिना। अरे यार, प्रेम भाई तय मंगवा दे यार। अरे यार, कमाई उमाई है कि ना देता, ऐसे हमारे घूमत ही 15 रुपये के खिया है। तब का बोला? लेबे? लावा दे। दे देना, दे थोड़ से। ले भाई, ले। कहो जानता है? आज ऐसे कीन जाए, पता ना ननकुआ है कि ना घर, बिना बताए चला जाए, ओके मेहररुआ देखी आवा जाए। सही कहा था यार, चला जाए। अब जानता उस तो सार पूछिस ना, चला लड्डुए सड्डुए खाए आवा जाए। चला जौने मिल जाए, खजो मिल जाए यार, उहे चले। अबे एक बार सुना, अपने सबके हम तो पारा लबलबान रहन, हाँ। खाए लेहन, आपे बारी चुप्पे सरौका ले हैं, हाँ। ठीक है? चला आओ, चला यार, प्रेम भाई, गाड़ी लिया, चला, देख के आई तो। कुछ ना मिले, मेहरारू तो मेहरारू देखे मिल जाए तो। हाँ, सही कहा था। का सूरज भाई? हाँ भाई। यार, ननकऊ के अलग सड़ुआइनियो तो बा यार, एक। अरे तो यार, हियाँ सब अरे यार, तू का करे मारा था यार, तो? अपने हुआँ नैहरों में रहे, अपने घर रहे। अरे, कि जान हमके बुलाए होए। कुल लबलबा के सहूर है। हाँ। हमके कि जान बुलाए होए, काम साम करे, धान धान निरावे उरावे। अरे, पहले घर चलबे देबे, कहीं तो देखा था। आवा, चला जाए, हो जाए। और का? चलबे, बैठे चला, उठबे, हियाँ बैठे रह। बहुत बढ़िया है यार, ओके। चला, देखा जाए। तू सुनबे करबे, चला। आज देख लेगा है। देखा जाए। चलाओ, चला, गाड़ी बैठा जाए यार तो। चलाओ यार, गाड़ी। ये मोड़े देबे, कैसे बैठे? अरे यार, लाओ, बैठ ली, पहले मोड़ ले, इसे स्टार्ट की, तब सीखिए थोड़ी है, रुका, हमका बैठे दे। बीचे में हमका बैठे अरे, पहले हमका बैठे दे यार, बताई, हम बीचे में बैठे, बताओ तो। अरे, अरे यार, मतलब यार, एकदम पगले यार, हरदम तो सब आगे ना, हमका बैठे बैठे चलो, हाँ। बताई तो। बजरिया छमक छल्लो कहबा उनका, तवै बौराई जइहैं। ए, ए छोटकऊ, छोटकऊ। का बा भौजी? उठब्या कि बहारा बटोरा न जाए, चूल्हा चौका न होए, गोलर के सौबे करब्या। का करी, केतना बहारी, रोज झाड़ू ये हमसे लगवावत गया, जब से बियाह का भइले, जिंदगी नरक हो गया है तो हमार। का करे, पगलक ले आया हा? हमेशा उनका लाली लिपस्टिक चोपड़े के चाही। ओकरे बारे ना उनके पगलापन छाए रहत है, और बारे टहले बारे उनके पगलापन छाए रहत है। लेकिन पहले पटियती ना करत रहो, पहले बाहर तोड़त रहो, अब जब से बियाह कइले तब मारे यार एकदम तू। हाँ, चला, तुहूँ के झेलत रहे है, तू अकेल रहे, अब उनहूँ के झेली पगला का, जौन लिया के आया है। बस उनका उज्जरा ही देखा, गोर चमड़ी, लाली पाई जाए तो देखा, निकिया बहारा बटोरा। कहाँ बा बढ़निया? अरे, ना करे रहे, क्या हुआ, तबे कम से कम समझ रहे। अरे कौने करम से हम कैलियै बियाहवा, सुख नहीं मिलो है मेहरिया के। अब आज भाई में हो जाता है। झाड़ू लगावत ही, बैठ गई है, चोपरत गया, मारत गया, गोड़ हाथ ले लेत गया, करबू का भाई? लाज ना भाई, तो कल आज भाग। आयो रे। पहुंच ले भाई, मुंह तोरे। बाहर आ, बाहर आ। आज नहीं कहाँ बकलंडी पार्टी हमारे के ना रही, तब कम से कम वहाँ पर घूमत खात रहे। चला, चल, जल्दी। अरे यार, ढेर गाड़ी वाड़ी खड़ी है यार। ए, लगता आए हैं क्यों का यार? लगता है देखे वाले आए हैं। चला, चला, हम तू देखा जाए। अरे, इसको देख ले, सुसु। देख ले। चल बे, ठीक लगा। चला। हमर मौगी खेलत बिया पबजी। कैसे यार तू सबे हो? अरे भाई, गोड़वे तोड़ डौता यार। अरे यार, बतावे के चाहे तो कसबे, कैसे यार चलाओ दादा ननाद घर में हो डायरेक्ट। कुछ ना, हम सब सुने यार, बियाह कैला है, बतौबो ना भैया। हाँ, करे तो वही यार, लेकिन के झाड़ू वाड़ू लगावता बियाह कैले है तो? जिंदगी नरक हो गया है, करबो जिन क्या बस जान ले, कैले हैं तेन भोगत हैं, कम से कम हम भोगत है। चला ठीक है, आ गया है भौजी बुलाई। ए भौजी, भौजी। का बा? देखा, रिश्तेदार आए हैं। का भैया, वो ठीक है? हाँ, भाभी। आज बड़े दिन बाद आया भैया। अरे, बियाह कइ लेन, बतउबे ना भएन, दूसरे सुने तो हम कहे चली मेहररुए देखि आई, ये तो बतउबे न करिहैं। का बताई, सारे मजा लेत रहे हमके, तो कैसे बोलउबे नहीं करे, मैं मुँह तनी ढाँक लिया। मारी मुँह बता दे। तू बता दे। अरे, दोस्त आए हैं उनका। आयो रे माँ। कौन सी पगली? अथदा, अथदा। एकदम पगल यार, कुछ बिछोबे उछोबे कि ऐसे बैठ। भैया, उठा, बिछा दे। भैया। कौनो मतलब इज्जते नहीं है यार, तोरे की। बिछा देते हैं भैया हो। कहाँ तू चली जावत या लबा? बैठा हो, बिछाए हैं, बैठा। कहो, ई सब का हुआ? पगली, एकदम पगली है। क्या हो? तब हवा। हो ही गया। अब आई समझ में आ गया कि आज जेकरे बरे आया हूँ नहीं यहीं। इनका दोस्त है। अच्छा, अच्छा, दान दे, दान दे, दान दे। आ, आ, दोस्त बैठ जा, आवा। जिंदगी बेकार कर दे है एकदम से, आदमी कहाँ से बगल मिल गया है भौजी। तू हमारा बाबा निकुरवा जो रहन हो कटाई देता है एकदम से। तू का बताई? उतर नीचे पहले। अच्छा, अच्छा। तो ना भाई मारा, पागल सागल ना देखा भाई, जान ले। इनका पगला के माई कानी कहाँ से लाए, हमारी जिंदगी नरक कर दे है। अच्छा, भैया, बैठा। बैठा, बैठा। बैठा, बैठा हो, बहुत दिन बाद आया, बहुत सही सेवा सत्कार दोस्त बन मत गया है। बात ये दोस्त बैठ गया। आ, नहीं, तहीं तो दोस्त आए हैं। नहीं, बैठ, एकल आप पी रही, चल, पी रही, बैठे ही। पगल घंटा, इनका ही दोस्त है, तोहार दोस्त ना होए। अच्छा, अच्छा। पगला के माई इनका ही दोस्त है। अच्छा। एकल आजा घरे में। चला घरे में तो बताई दो कहाँ, चला। और बतावा यार भाईवा, का हाल है? ठीक है यार, ता मेहररुआ ना दिखाती है। के यार, नहीं जैसे शिव तांडव के रानी। ए भैया, नहीं यही? ये नहीं यही। हम मौके पर आइए तो कल खोक खेकार के आओगी, जानता दुल्हन बलहन आया है। कहो ई पगली तो है मेहरारुआ। पागल ना है भैया है। तब? इनका बताओ भौजी, तो इन सब सही सही। जानता है भैया? हाँ भाभी। वो पागल ओगल ना रही थी, ओकरे बहुत तेज बुखार आ गया है 2-4 दिन से। ओकरे बुखरवा जौन है ना, मुड़वा पे चढ़ गया। दिमागवा पे? दिमागवा पे चढ़ गया है। दिमाग के बुखार चढ़त यह देख ले, ऐसे होत है। यही से 2-3 दिन से ऐसे पगलापन करत भी आई, और ये तरह ना रही भैया। लइ गए रहे डॉक्टर खिया, उन्हों फोड़ फाड़ दी। ओझाई ओझाई ना करवाया? दिमाग के बुखार चढ़ा तो कौन ओझाई कराई? अच्छा, हम जाने वो राजू एकदम बाटे हुए। अब भैया तोरे माई ओई भले यहाँ? सब भले यहाँ, कहता जाई देखी घर में का है। चलो देखी, अब ना देखे हुआ तो हम चलता ही आवा। या इनके माई रही, बहुत नीक मनई रही का हो? जात रहे हैं बीचे बीचे, लेकिन अब जानता है, जब से बियाह हुआ तब से ज्यादा टाइम ना है। जा, जा पहले तू देख के आओ, फिर हम जाब देखे। जा पहले देख के आओ। हाँ। पैसो दे जाते हैं। अरे उनका दे बंदरो, तोहका दे दी। तोहका दे दी, बताओ ता तुझे। लेकिन तय क्या आया? हाँ, तय कहू। काहे ढेर जने से घपला करत हाँ? देखा था सारे बियाह कइले, बताओ ना, अब मेहरारू देखा होगा, पैसा मांगे था, देख ले यार। चल देख के आई हम। जा देखिए, जा देख के आओ। जा, जा, जा। जा देख के आओ। देखो, उनका दोस्त आवत ना, ढेर के पगला। का हो भौजी? मदी आइए, मदी आइए, मदी आइए, तेल हो जाए, तेल हो जाए। अब पगला पगला दिखाए। का करें हम? कैसे भाई? गया तू जौन आटे एकदम वो आवत आ टेढ़े टेढ़े यार। अरे यार, वही के मुड़म लड़ गया यार, करिया मुचुक गा मार। अच्छा, बैठे थे। दुल्हन की पूछा नहीं गिरा क्या है? पूछा था, बैठे तो देबे। बैठे देबे यार, पहले खड़े खड़े पूछ लेबे तू। कहो। हाँ? मेरा तो पैसे ना। अरे भा, मेहरारू इतना नीक है, इतनी नीक है ना कि इस तरह हमको मेहरारू ना देखे रही। हाँ, जा तू देख के आवा। जा देख के आवा, जा, जा। अबे 40 साल बियाह ना करे रही है, खाली हेरत रहे हम। हाँ, तो यार, देखत है। बहुत नीक है तो है। और भौजी? ए दामी तेहन आई गन, बाल बाल आवत रहत। चुप रहा पगला, तोका देखा है, जो ना उनका दोस्त है। देखा है, देखा है। देखा, देखा। No, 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 no. देखा, देखा। का हो प्रेम भाई? का? कैसे यार, तुहूँ के नीरे नीरे आवता है, इनहू के नीरे, का बात यह है? जानता है, ननकऊ मेहररुआ यार गोड़ो फैलाए बैठी रही। हाँ। हम गए यार, उन्हीं अटक के गिर गए, उन्हीं सिंगार दनिया के यार, उन्हें लाग गया। देख तो ले, हाँ? जानता है? हाँ। अनहरवा के ना टूट पड़ा हुई है। कहो। मेहरारू कबो देखी यार, नहीं है। बतान बहुत नीक किया हुआ, हम दौड़ते गए यार, जानता है। देख ले, हाँ। लागत है, कल देख ले भाई, देख ले, जा तू देख ले। अरे भाई, तू सब देख ले, हम ही सगाई के भाई, हम ना जाब देखे भाई, हम देख ली नहीं, जानता है? हमका लगा हो। अरे भाई। मेहररुआ माँ ठीक ठाक रही कि नहीं? बहुत बढ़िया है भाई, बहुत बढ़िया है। चला ठीक है, फिर और कौन सेवा की जाए? भगवान करे ऐसे सबके मेहरारू दें तोरे जैसे। हाँ, सही कहा। देख सब के ना मिलते हैं। देख के सब अघाई बहुत परिश्रम करे तब पाए यही। अब ये देखा छोड़ के मेहनत ये हम ज्यादा पड़ गया है जब से बियाह हो गई यही। पहले रात ऐसे तोरी ना सब कुछ खाते देखा, घूमत खात रहे। लेकिन अब संझवा सुबेरवा घर दुआरवा जो ना देखे परत है। मानत है बतिया हम। अब देखा, हाँ, काम में लगे रहे। सड़ुआइनिया तो है बा। सड़ुआइनिया हियाँ भी है कि वो बा? मेहरारू भला ला ले ही। बुलाए हो। अरे, हमरे ससुरारी में बा। का हो ननकू भैया? हाँ। हम सब तैयार हो, कितना बढ़िया सा है यार, उस चक्कर में। हाँ, तुम्हें दिमाग कबो सही न होए, रहबे उछे लंठे के लंठे। का बात है? अरे यार, सब चक्कर छोड़ा यार, सड़ुआइन हमरे ससुरारी में आए, ये बतावा तो आज और का खातिरदारी करी, बतावा। अरे भाई। अरे भाई। बहुत सेवा सत्कार कर दिया, बहुत, बहुत सेवा करा भाई, अब जाए दे हमका सब। अरे यार, ससुरारिये से मरे हुआ आया है, एक झबिया झांझा आया है, और एक झबिया मुतासा आया है। मुतासा ना कहते हैं यार ओका। हाँ। बतासा कहते हैं यार ओका। ये ढेर अंतर ना आया है, मतलब मंगाई का तो इतना चाकल चाकल बड़ा बड़ा। अरे भाई, रहा दे तू, मंगा रहा दे भाई, बहुत सेवा हुई है भाई, जाए दे। तू जने करिया टेढ़ कैले, हमें सब हरदी चला, कोई दिक्कत ना है, कम से कम भौजाई देख तो जाता है, याद तो करिए। शायद आटे कि दो चार छह महीना याद रहे। हाँ, तो तू दो चार छह महीने के बात करता भाई, सारी जिंदगी याद रहे भाई। चल अच्छा भैया फिर। हाँ, तनी क्या है, तनी क्या चूल्हा साइड के हम साइड दिया है। कौन जो करत है? करे एक बार तबे नई नौथर क्या है, भौजाइये माँ बहुत पटियती करत है भाई, जानता है कि नहीं? अरे तो यार, हमरो सबके शादी बियाह भवा, हम तो नाय करत है, तुहिन करत है। अरे तो तोहरे भौजाई नेक मिल जाए, मान ला तोहरे बहिन रहे काठी, उनके हाथ बटावे, अब हमरे क्यों ना आने हैं? अरे तो यार, इतना ना देख करा जाता है, जितना तू चला भाई, आवा, चला जाए। दिन करत है, ओकरे बाद खुदे करिए खेती बाड़ी, घर दुआर। चला ठीक है भाई, चलते भाई। हाँ, चला। चला फिर ठीक है। हाँ, चला, चला। चला फिर। चला, कम कम आज तक चली न हो, चलो, वो असां इतनी ना भाई, भौजाइयो महिमा है। का भा गएन तहार दोस्त भाई? हाँ, गएन। अच्छा, ये बताओ भौजी। हाँ। एन्हन सारन गएन हुआ ठीक ठाक, कैसे लंगड़ात कहीं आवत हैं घर से? जौन तोहरे पगला बाटी, हाँ। जौन घेउरत रहत ही ललिया लिपस्टिकिया, हाँ। कौनो के लाते से मारी, कौनो के मुक्का से मारी, मारी हमार निकुरवा कटाई दी, एकदम से कटाई दी। लेकिन उन्हन सारन बतउबे ना, हम तो कहेन हम लड़त भिड़त किया आवत है। अरे बेचारन का सोचे होइहैं अपने मने में जाए के अपने महतारी बाप से बताइए, बताओ हमार कितनी बड़ी इज्जत है, तहार कितनी बड़ी इज्जत है। हम तो पगला जना ई इतना कहे रहे बुखार है, अब बतावा, अब कौन बुखार है खमूली, कौनो के लाते से मारी, कौनो के मुक्का से मारी, अब तो पूरा पगले में घोषित होइ गए यहाँ ना। अब तो मान ला ऐसे जाए कि मतलब जेहिन आए तेहिन के मार तोड़त रहे, एकन और पहुँचा दी काय के घरे। एका पागल खाना छोड़ के आवा। एकरे ज्यादा पगलापन भैया ना हम बैपर ना पाओ। पहले इनके घरे फोन लगाए पूछ ले, हाँ। ना कहीं डायरेक्ट भेज दे, आपन चाहे रखें और ना तो हम ये रखो कन पाओ। फिर बात ये है कि सही वही कराए के लाऊं। हमरे बस के ना ना, सीधी सी बात यह है, तहार जौन मर्जी कहे तौन करा, हम अपन लड़किया बच्चा लेके अलग फरक हो जाब। नहीं, अलग फरक नहीं हो, जान ले, आज से उनका छोड़ दे, लेकिन अब चूल्हा उल्हा अपना सही था, जैसे पहले करत रहो, उसन करा। तो उनका छोड़बे पगलक तबै। हाँ, उनका छोड़ दे। हाँ, उनका पगलापन देख देख हम कहत है, इतना अजीरन हो गया है, माजीरा इतना कि पूछा जिन जान ले। हम आज से बताओ तो ओकरे डांडे न जाब। तू ओका फोन कइ दे, ओका आओ नैहरे वाले लिया जाए। तोहार ड्रामा चला ठीक है, जौन है तौन है, तोका बर्दाश्त कइ ली थी, यहाँ पवन खवावे ला, हाँ। कोई खाई दी थी। हैं, और उनका तो भैया हम ना झेल पाओ, पगला। ओका के खियाइन पाए, खुद चबाई ले अंगुरी संगुरी देखत गया, तब वहीं बाहर तले मारी तब तो छलछलान रहा भैया, हे बरे मेहरारू बरे ला भोगा। अरे देखे ना रहे, फोटो ये एकदम जब देखे रहे, बस वही से मान ले रहे, चला ठीक है। जा। तू ना पहले फोनवा लगाए के बता दू, हम जाते, हम लौटबे निकल जाता हूँ, चली नहीं जाए। ओका बता दे, वो चली जाए पगली। हाँ, पूरे घरे बुला दे, हम लिया जाए, भाई, हम जाते। चला ठीक है, निकल बता दे।